मजदूर, मजदूर, मजदूर। गौरा वाले चौक पे मजदूर आइ बाटन, जेका जेका धान कटवाए को जल्दी से संपर्क करा। ओ, सावधानी हटी तो दुर्घटना घटी, जितना लेट करबे उतना मजदूरी बढ़ी। हाँ, तो दिन भरे काम 1 घंटा निपटाए देही, जितना दिहाड़ी देबे उतना लेके चला आई है। नो टेंशन, नो रिस्क। गौरा वाले चौक पे मजदूर बाटेन फिक्स। चल रे बैठ, जेका कटवावे खोए अउबे करे। कौनो देखात ना एहन यार। अरे अउबे करी, अबे समइये का हवे? 8 बजे त है। के बजे आवत है? 9 बजे, 10 बजे लई। खाना वाना खाए लेही तब तो निकरी हैं सब। कहो भैया, इस ना होए हमें से बैठे बैठे साँझ हो जाए, कौनो सारे अउबे न करें। नहीं यार, यही। कहो यार, हमसे पहली पहली बार धान काटे चलते, काट पाई ना काट पाई? काहे ना काट पाउब यार? केहू शरीर में कमजोर रहत गई कि पढ़े लिखे कम रहत गई? हाँ, पढ़े बढ़बे की हमसे। कहो यार, 1 घंटा में कितना धान काट लेब हमसे? 1 घंटा में 20-22 बीघा काटिन लेब भाई। अरे सारे, पागल हो गए है का? 20-22 बीघा कितना होत होगा मालूम बा? अरे और का मालूम ना, जेई की तैयारी किए ही। जेई की तैयारी करे यहाँ 20-22 बीघा जमीन कुछ होत है? तोरा गाड़ी मशीन मारे हम कहते 20-22 बीघा धान काट लेबे। अच्छा कुल छोड़, ई बताओ हमसे दिहड़िए कितना ले जाए? हाँ यार भैया, हमसे सरवा एक तो पहली बार धान काटे आई है और दिहाड़ी के हमें से पता ही नाहीं ने। अरे रा, दिहाड़ी नाहीं पता बा, एक दिन 2-2.5 लाख होबे करे। हाँ सरऊ, 2-2.5 लाख रुपया लाए मुँहे लिए है। अच्छा ई बताओ, इतना पैसे दे जेई की तैयारी किए ही, 100-200 रुपये में धान काटे भी दो। नहीं, तोका 1 घंटा के 1 करोड़ मिले। ए भाई, हे, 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 चुप रह जा। वह जने आवत हैं। आवे दे, तोने कुछ बोले जी, हम डील करब। हाँ, ना बोला। ए भैया, हे, हे, रुको, रुको। धान काटे का? हाँ, वही खातिर जाता रहे, गऊ मनई हेरे हम। मनई हेरे? हाँ। का करे, परेशान होता है? चल, हमसे काट देता ही। ओ भाई, तुझसे धान कटे वाला है का? और का? देखा ना करे दिले। ए, देखा भाई, मुँह में चाप दिए। चला ठीक बा, एक कुला मार बाद, दूसरे चला हमार काट दे। ए, सुना होए, जहाँ जाब चारों मिले साथे जाब, भले एक एक जने के 5-5 हजार रुपये बचे। ए भाई, ए, कितना कितना मजदूरी तुझसे लेत है? ज्यादा ना, एक दिन 2-2.5 लाख जवन दे दिए। ए भैया, तुसे ही बैठत जा, हम इतने गऊ मनई हेर लेब जाने। अब के वह जहाजी तोका सब ले आए जाए, वहीं जात जाए। हे भैया, रुका, रुका, काहे खिसियात हा? ई सार पागल आए, एकरे बाते के जिन बुरा माना। कहो, हे यार, हे। का? ऐसे दिन भर बैठे रह, साँझ हो जाए। तो का करी? का करबा? चलो, वहीं काट के थोड़ा बहुत फंसाई देब, तब पैसे बात करी जाए। अच्छा, ठीक है। ए भैया। हाँ। तोहार जवन इच्छा का है, तौने दे दी है। 2 मिनट चलता, चारों मिले काट देब तोहार। चल ठीक, बैठे। घुमाओ गाड़ी। हाँ। ए, बैठ इधर आ। बैठ रे, बैठ। बैठे। अरे रुक बा गाड़ी ये। हाँ, बैठे ना। बैठो। बैठ रे। चली? हाँ। चलो गाड़ी। चला तही। अब भाई, कितना दूर हो मालिक? अरे पहुँचा है, पहुँचा है। पहुँच गए का मालिक? हाँ, उतरा। ए, उतर रे। बैठ लिए है यार। कवन खेतवा है हो मालिक? यही है खेतवा। यही खेतवा है? हाँ। यही है, इतना ही कि हाँ, जवन दिखा तू कुल। ये इतना ही है, कुल ये है। को मालिक, तू तो कह रहा था एक कुला है, नहीं है इतना ही? एक का कुला है, हल्क देख ला। चला, चला, जा। इधर से कटे? नहीं, इधर से ना, उधर से कटा, उधर से। चला। ओए बगल से? हाँ, हाँ, चला। आओ। ये शुरू है मालिक। अरे पहुँच गया भाव, ये शुरू कर रही हूँ। चलाओ काटा। अरे चला राव, जैसे लड़ाई पे ना जाता हाथ गया। अरे बटोर ले तब काटे शुरू करब की। आवाज हो। चल पाटा पे बैठ, पाटा पे। अरे मनाओ ना ली है लचके। हाँ मालिक, मना लेता है। मनाए मालिक, मनाए। टेंशन जिन ला। हाँ। देखा खाली कैसे कटाता है। हाँ, काटा। ए भाई, ए, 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 रुको यार, ए, रुको। का भो मालिक? हियाँ आवा जी भाई, पहले हियाँ आवा। दूसरा धान ना काटे, यहाँ का भाव? काहे मालिक? कौनो संकट का? ए राजू, केहू गाड़ी कहीं काटत हैं, केहू निहुर काटत हैं, केहू एस काटत हैं, धान कटवाई आए भाई। अरे, कतौ एक्कौ छूटा हो, पूछत बतावे। अरे, छूटा का जाता, कुल छीट जा धनवा हमार। अरे मालिक, हमसे तैयारी कइ के आई है। अरे, तैयारी हम तोहर ओढ़ी बिछाई, तैयारी कइ के आई है। राजू, धनवा में कौन तैयारी चाहत है? एक बात बताई, रुबा जिन मालिक, एक तो पैसो कम देता है, जमाना है तो ओका एकदम सुई के न्याय चाहे सीधे। सुई के न्याय ना, हम जब दुई मनई कहे रहे, कहा हम चारों जने चलब। हाँ, तो जैसे दुई मनई जगह चार मनई काम करता है ना, वो जल्दी करता है, तो जौने हिसाब से करता है ना, वो हिसाब से कराई दे। अरे तो राजू, ऐसा हम ना देखे रहे धान कटवाई भाई। तब कैसे काटी? अरे बैठ काटा, यस, यस। हाँ, बताओ, बताओ। यस, काट जात, यस। यस, काटा, यस। यस। हाँ मालिक, ठीक काटा था है। काटा, काटा। काटा। जब काटा ही आवत है, ठेहुन धरे भी दे मनई हेरत रहा। एक बात सुन लिए मालिक, तू काटा चो मार के, अब हमसे बैठा ही। अब हमसे मालिक है ही। काटा। काटा राजू का लखा था। काटा, एक गुल्ला काट बतावा हमें सबके। अब चाहे तोहार धान कटे, चाहे ना कटे, पैसवा लेब हमसे अब। ई रंगदारी है, समझा? समझत है। हाँ। हमें जिन समझावा। राजू, हम मालिक है ही खेते के। तब तोहरे कैसे काटे आवत है? अरे राजू, किसान है तो हउबे करे हमरे। किसान है तो मालिक के था कहा है। चला काटे चम मार के। अरे सारन का नहीं के हम मिल गए, हमहू। कुछ कहा था का मालिक? नहीं भाई। अच्छा, एक काम करा, हियाँ आवा। आवा, इधर आवा। ई हमरे हिसाब से तोहार 4 बीघा खेत होए न? नाहीं, 4 बीघा नाहीं भैया। कितना तब? एक कुलो बा। चुप रहा यार। ई 4 बीघा बा, 4 दाम 40, 40,000 रुपये दिहाड़ी भई। हमसे तोहरे खेते में आई गए और दिहाड़ी दे हमसे जाई। अरे धनवा कटे तब ले यार। अरे तोहरे खेते में आई गए ना, अब जवन हमसे डिग्रिये ले ले आई है, उ कुल कहाँ जाए? उ जवन है मास्टर की तैयारी करत रहा है, ई आर्मी में रहा, नौकरी छोड़ दे। ई जवन है जिला पंचायत रहा, हम विधायक लड़ा रहे, हार गए, तो पैसवा कहाँ से आए? भैया, हम विधायक और मंत्री, डीएम, इनका सब हम नाहीं, हम जाने, जाना, हम खाली धान कटावे से हमसे मतलब बा। अरे, त हमसे जवन पैसवा खर्च के, उ पैसवा त आवे के चाहे। अरे राजू, हमरे के हम लेबा तू? देखा मालिक, हमसे खेते में आके बिना पैसे लिए जाब न। अब चाहे तोहार धान काटे या ना काटे, पैसे लिए बगैर जाब न। अब हमार बात एक ध्यान से सुन ले, अब अगर पैसवा न दिए, धनवा कटवा के सटकवा कुल उठवा ले जाब घरे। बात बता तो सबके, चारों जने के, ज्यादा रंगाई जिन दिखावा, हम अउ 22 बीघा का लमरदार रही। चला? चाप देब घास से देना त गटइयो उतर जाए, तोहार कुल लमरदारी हेराई जाए। चोमार के पैसे तो हमसे निकरी। अरे यार, धनवा हमार कटबा तो पैसो देब ना। हमसे रंगदार मजदूर है, काम एक्कन करब, दिहाड़ी पूरा चाहे। बतावा, पैसवा देत हा कि नाहीं देत हा? धनवा हमार करत पैसवा देब यार। अरे यार, तोहर धनवा जाए तेल ले। का तेल ले जाए यार? खेते में आइ गए, पैसा तो हम ऐसे चली हमसे। तोर कहाँ दे दे पैसा आ गया? अरे पैसवा न तोहार बाप दे है। जा बाप से सुन कर लिए जा। तू 22 बीघा के लम्बरदार आने। हाँ। तोसे कम हमहू ना आई यही। 2 बीघा महू अधि बोई। एक काम कर, चल हमार कटवाओ। सबसे नीक बाट सैया किसानी, खुशी बाट।